हेलो, कहाँ हया? हाँ, तो आवत हा, वहीं से नून लइ लिहा बनियवा किहाँ से 1 किलो। और सुना, वो डरा वाला नून लिहा, पाउडर वाला ना लइके आया, वो महंगो परत है और नीक नाय होत है, वो डरे वाला लइके आया। ओहो, फिर हुज्जत तू करत हो। जब हम कहित है डरा वाला नून चाही, तो तुहें सुनात नहीं ना? नहीं डरे लइके आए, नहीं तो तुम जाने रहो, बिना नूने का हम बनाई देबे। और ज्यादा चिल्लाया ना, ठीक है? नहीं तो ऐसे खाया बिना नूने के, सब जने कुल घरे। जब तक नून चुक न जाते, तब तक केहू लाए ना। बूढ़ा से कहन कि लाई दियो, तो वही नाही सुनिन, न कौनो के धारे सुने। बड़की अम्मा, हम आई गएन। काव करी आई गए तो? कुछ लावा हो का? बड़की अम्मा आई गएन, बड़की अम्मा आई गएन। अरे राम रे, बड़की अम्मा के पारा तो हाई बाटे। लागत है कौनो चीज का गुस्सानी है। अरे बड़की अम्मा, काहे गुस्सान हयो, बताओ? हम सब बोलो ना कल्लू, चुपचाप मारे बैठे के बैठ जाओ और नहीं तो हियाँ से निकल लियो पतली गली से। ठीक है बड़की अम्मा, हम तो न घरे के न घाटे के। हमार मम्मी भगाई दी थी तो तोरे लगे चला आई थी। सोची थी कि आज भले पैदा नहीं करे हूँ, लेकिन हमका मानत जानत हूँ, मोहात हूँ, अपने बेटवा से ज्यादा मोहात हूँ। लेकिन बड़की अम्मा, आज ही गलतफहमी हमार दूर कइ दिहू। बहुत अच्छा भवा कि जौन हम समय रहते संभल गए। हमार बड़की अम्मा अस करी, हम सोचे नाय रहेन। हाँ, नौटंकी बढ़िया कइ लियत हो, तोका कौनो नौटंकी में भर्ती होइ जाए के चाही। बहुत बढ़िया नौटंकी करत है तू। चला आओ, लौट आओ। नहीं बड़की अम्मा, हम नौटंकी ना करी थे, अब हम चले जाब हियाँ से, ताकि तू खुश रहो। अब्बे वही गलवा में दुई थबारा मारब, अब्बे खुश रहबे फिर अब्बे हम। तोहका ना जे जानत हुए ना, ओका जाके पाठ पढ़ायो, हम बहुत पढ़ चुकी हैं। हाँ बड़की अम्मा, हम ये चाहते हैं, ये बोलो तू, ये सुनासा रही थी हम, जब तक ना सुन लिया थी ना, लगबे ना करते कि बड़की अम्मा के लगे हम हैं। दही जरा पुताऊ नहीं के, बताओ का बाटे, कैसन चला आयो तो हियाँ? बड़की अम्मा, आज हम खाए नाय हैं, अब बहुत भूख लागी, अगर कुछ बनाए होतू तो दे देती हो। हमार माई करैला बनाए रहीन, हमें नीक नाय लाग तो हम खाएन नाय। और संझा के बनऊ बनाए करीन खवावे, कहिन वह खाए खोए हज्जा कटऊ खाए लियो, और नाही तो मर जाओ तू। तो हम कहेन कि कैसे मर जाइए, वहीं जब तक हमार बड़की अम्मा जिंदी हैं, तब तक तो हमें भूखे थोड़ो रहे देंगे। अच्छा, तबे तू हमका पलझुआवे आयो है। जब कहूँ लग्गी बाँस न लागे, तो बड़की अम्मा के घर, और बड़की अम्मा जो कौनो टहल बताई दिए, तो एक दुई चार, हैं? बड़की अम्मा, एक दुई तीन हुअत है, एक दुई चार नाय हुअत। हाँ, हाँ, ठीक है, चलो, हमें ना पढ़ाओ। अबहीं कुछ बना नहीं, नहीं है, आटा सान के धरे हैं, और ये जौन है सब्जी भूजे हैं लौकी का, खाबा? खाए के होए तो रुको बैठो, और ना खाए के होए तो भाई जाओ। नहीं बड़की अम्मा, वही करैला से तो लौकी ठीक है बाटे, लौकी खाई लेब हम, मुला करैला हम ना खाब। काव कर दी है तहार माई इतनी दुनिया? अब बेटवा रहो, तू का जौन है बनक दे नाय पावत रही नी। नहीं कौनो दू चार ठी आलू काट के अपन वैसन तो अब छौंक दे होतीन। अरे बड़की अम्मा, जनबे करत हूँ, हमार माई माई नाय, डाइन हुए मैं। जनती नाही तो। खाली अपना जब खाए के रहे, तो चुप्पे से बनाई लई है, जब दादी न रही है तो। और जब हमका खाए के हुए, तो कही है कि हम बनाउब ना, जाओ बनाई लियो, जाओ अपने दादी से कही दियो। अबे देखिए तो हमका भूजी है। चुप रह कलुआ, यस महतारी ना कहे के चाही, जस ते कहा थी। आपन माई, माई नु हथिन, ठीक है? चाहे नीक हो, चाहे बेकार हो। अरे बड़की अम्मा वैसे कहत रहे, मतलब झूठे मूठे का, और बस थोड़ो। ई बताओ कलुआ, हम सुनेन कि स्कूलवा में जौन है फुलगेनवा तोहरे सथवई पढ़े लागब, अब के एडमिशनवा कराए बाय। अरे बतावा तू, हियाँ तो बदनामे रहा, अब स्कूलवा में न बदनामी कराई लिहा। अरे बड़की अम्मा, नाई जनतिउ, नाई जनतिउ तू। काव नाई जानित रे दहिजरे के पूत? काव हम नाई जानित, बताओ। अरे बड़की अम्मा, फुलगेनवा जब से गई बा एडमिशनवा कराए बाई ना, एक ठी लड़का आटे, और जौन है ओकरे पीछे परा बाय, वका तो हम धमकी देहे हैं कि सुनो, अगर फुलगेना के पीछे परबा तो जान लिया कि हमसे बुरा केहू होए ना। तो कहिन कि परब, उ हमार आए, जौन तोका करे क होए कइ लिहा। तो बस बड़की अम्मा, हमार सबके प्लानिंग बनत बा वका दुनिया से उठावे के ताई। आहि रे मोरी मइया, ई काव करत है रे दहिजरे क पूत कलुआ? अब बड़की अम्मा, जब लाते के मनई बाते से ना मनिहैं तो का होए? वह हमरे फुलगेना पे लाइन मरिहैं और जौन हम ऐसे छोड़ देबे? जा दहिजरे के पूतो, जा हैजा कटाऊ, तोहका हम काव बताई अब। बताओ, पूरा गाँव गंधुआए रहेउ तू फुलगेना के पीछे। अब तू स्कूल में तो ई सब करे लाग्यो। बताओ, उनका दुनिया से उठावा चाहत हो। अब हम काल्हि जाब फुलगेना के माई से हम बात करब, कहि दियो उनके नाव कटवा के कहूँ और लिखवाई दियो, जो आपन इज्जत चाहो तो। जानो, जितना तहार कीन करतब बाटे ना, जितना तहार काला चिट्ठा बा, सब खोलब ओकरे माई के आगे। तो बहुत बौराई है तू। हाँ तो बड़की अम्मा, हम इहे तो चाही थी कि वो आपन नाम कटवाए के कहूँ और लिखवाई लिए। ठीक है, हम स्कूल में ना मिले पउबे, कौनो बात नहीं ना, गाँव तो मिलबे, खेते सिवाने तो मिलबे हम। मुला अगर मान लियो काल का हुआँ स्कूल में अब्बे उनके दिल आ चला गवा तो उनके आगे।